देखा तो भइया, तब से हम परेशान बाटी, खेते मइहाँ अकेले पूरा काम कर डारेन, और ई मोटकी पता नाहीं कहाँ कहाँ रह गई। इहो नाहीं सोचत बा कि चली पानी वानी लिहे चली। अब की बहुत गोभी भा है, ई गोभी बेच के अब की मोटकी खत्ती कुछ बनवा उनवा देबे, तो ना मोटकी खुश होइ जाए, सेवा सत्कार हमार तो न करे लागे। बताओ, लेकिन तो ई आए नाहीं, इहो नाहीं सोचत बा कि अकेले खेतवा में परेशान होइहैं, चली पनिया उनिया लिहे चली। आए गई मोटका, तू इहो नाहीं सोच कि लाओ पनिया लिहे चली, खेतवा में अकेले बैठा परेशान होइहैं। अच्छा का करे आए बाटी वैसे छुच्छे हाथे तब? हम कहें चली देखी खेतवा में बैठा अकेले करत का हो तू इतना देर से ना। कुल होइ जाए भइया, दुनिया यहर से वहर होइ जाए, धरती उलट पुलट जाए, लेकिन ये मोटकी के सक्का के बीमारी नाहीं जाई। मने खेतवा में आके बैठा हम काम करित बा, पूरा खेत निराए डारेन तब से हम, और हियाँ हम काव करबे? देखो झिनकू बप्पा, ई सक्कई सक्कई कहि के हमें कचुआओ ना, वैसे घर से परेशान बाटी और यहूँ ना परेशान करो हमें, ठीक बाटे? का भा, काहे इतना गुस्सात बाटू? का भा घरा, बताइबू हमें तू? शहरी लड़की से अपने भाई बियाह कराए दियो तू, ना उ कुछ करे ना धरे, घर से बाहर लइके पूरा